अरे ड्यूटी जाए के परे, जरूरी है। जरूरी है, हमरे साथे रहबा बहुत जरूरी है ना। जरूरी तो है, इहो सथवा रहब, अगर कमाब ना तो खाबू का, तू एका बतावा। हमेशा जब देखा तब खवावत रहत है, वहू तो चाहिए हमका ना, सोचा समझा करा। देखा सुबेरे सुबेरे नहाए वहा ली, एकदम सब धोए धाए के बैठी है आराम से। बात तो सही कहा दिया, पर तोरे पापा जौन आए ना, 55 किलो के रहू जब भेजे, आज कहत ना है 55 से 54 ना हो, ना हमका जेल कराए दीहें। हमरे साथे ना रहबा ना, अगर सोबा तो तुमका हम जेल कराए देबे। रही तो पगली, रतिया में तो रही थी। तोरा रहे गैर रहे सब बराबर है, तुसे कुछ होबे ना करते रहे, ना रहबा तबो वही काम होई, रहबा तबो वही काम होई, तुसे कुछ होत तो नहीं। देखा, पैसा कमाब जरूरी है। कल के दिन हमरे तोरे अगर चुन्नू मुन्नू होइहैं, कहाँ जइहैं? जब देखा तब ड्यूटी में भागे रहता, कब चुन्नू मुन्नी होइहैं? टाइम में देते तू हमका कुछ? नहीं, देब, देब टाइम। अबहीं हमका ऑफिस जाए द्या, देर होत है। टाइम देहे से ना होए, समझा? चुन्नू मुन्नू कुछ करे से चुन्नू मुन्नू होत है। वो तो पता है। हाँ, तो फिर? अच्छा, एमा हमारे पैक करे है टिफिनिया? हाँ, सब पैक करे है, जब देखा तब खाए रहता, लेकिन ताकत ताकत तोहरे रहे नहीं एक्को चूर। तगतिया बा, उ देखाइत ना है बस। हाँ, अच्छा जा, जल्दी आया लेकिन, ठीक है आज? ठीक है, हम जाते आज, जल्दी आओ। हाँ, जा। ठीक है। कि रतिया के खेला गड़बड़ाई गईले ननदो, आ साया में सजनवा हेराई गईले। कस बे? का बाबू? कहाँ जाती है तू? ऑफिस। ऑफिस? हाँ। सारे, खाली तोका दिनों में ऑफिस, रतियों की ऑफिस। ई बताओ, हमार वंश वंश आगे ना बढ़े का? देखा, वंश आगे बढ़े, जब जेबे में रुपया रहे ना, तो सब अच्छा लगे। का सारे, रुपया से वंश बढ़त है कि ताकत होई चाहे शरीर में? देखा, अबे हम लाइफ एंजॉय करब, ठीक है? अबहिने हमका लड़किया ना पैदा करे के है। सारे, तै लड़किया अगर ना पैदा करबे, तो कुछ अब हमहिन के करे के पड़ी। आय, तू का करबे? अरे सारे, बियाह करब। नहीं, तू ऐसे ना करा, हम ना चाहते प्रॉपर्टी में अपने दो हिस्सा लगे। अरे सारे, तोका टेंशन न ले, बेटवा खेलावे के उमर में भाई खेलवाई दे, टेंशन ना, ना, नहीं बाबू, अब हम ध्यान देब। ध्यान दे, नाहीं तो ड्यूटी ड्यूटी करबे ना सारे, यहाँ तहार मेहरारू केहू और से फंस जाए। नहीं, नहीं, ऐसा ना फंसई न देब। कैसे ना फंसाई देबे? अच्छा, एक चीज ही बताओ, हाँ? हाँ। का मेहरारू आ शरीर है, का ओकर कुछ मन न करत होए? मन त करते होए। त काहे सारे ओकरे लगे ना रहते तै? बाबू, रतिया में तो रही थी। अरे सारे, मेहरारू हईन, उनका रोटी आ चावल से पेट ना भरत। भतार से भरत। हाँ, कुछ उनका और चाही। ठीक है, तो फिर आज रात की लौटत ही बताई थी। हाँ, लौटे जल्दी जो। कुत्ता सारे, तोरे चक्कर में सरवा पूरा गांव हमका कहत बाटइ कि इन कबो नाती के मुँह न देखी। चल तई हमहिन ट्राई करी थे। का हो भौजी, हमहू के पियाई दे। का? अरे पनिया। तो पीते ना का, तो हाथ पकड़े का, पी लिया। कहत ही केस बहुत जवान लागत है तू। का बुढ़ाई गई का? अभी लड़का बच्चा हमरे ना भा, अभी हम जवाने रह, समझे कि नहीं? भैया कहाँ गए? भैया गा ड्यूटी। ड्यूटी गा हैं? और का? तोहार ब्यूटी देख के मन कहत है पी ले। का? पनिया। तो जा पिया, हमरे खोपड़िया पे का चढ़ा चलावत है, इधर जा पिया तू। अरे चला देबू तबे तो पियब। जा चलावा अपने हाथे पिया। अच्छा एक चीज बतावा भौजी। हाँ। अरे कहाँ इधरे खड़ी रहा ना, देखत रहे। का देखत रहे? अरे वो चिउटी चढ़त रही। तू हमरे चिउटी उटी ना देखा, ठीक है? हमार मनसेधुआ देखे बरे, तोहार जरूरत ना है देखे खातिर। पागल हो गइल, यहाँ भैया के भेज दिन यहाँ परदेस, तब हम ही नहीं ना। परदेस ना गा, यहाँ यहीं गा, सिर्फ, ठीक है, दुर्गागंज। अबहीं आवत है संझा की। अब बुढ़ौना कहाँ गए तो? बुढ़ौना गा खेते में, उनहू ना आवत है, समझा? तो जब तक बुढ़ौना ना आया होता, एक बार दई देना। पगला गा का? खनवा। खाना तू हम तुका काहे बरे दी? हमरे बुढ़ऊ हैं, उनका देबे कि तुका देबे हम? अरे पड़ोसी यही दे देबू त का कुछ होइए का? नाही, जा अपने माई से ले, अपने मेहरारू से ले, हमसे कौन जरूरत है लेके? अरे भौजी, मेहरारू हो तो तोरे लगे आई। कहाँ गए, भाग गए का? हाँ, भाग गए ना, तबे तो आई तोरे लगे। अच्छा, तोसे होई न पावत होए कुछ, तबे तो भाग गए उ। कहत ही भौजी, होली आती है, अबकी डलवाबू? का? रंगा हमसे। काहे तुसे डलवाबा? हमार मनसेधू ना है डावे बरे, हमार बुढ़ऊ डइहैं। बुढ़ऊ से के डलवावत है? फिर के डल? हम बुढ़ऊ की पिचकारी बेकार होइ गई है। नहीं, हमका पता है उनकी पिचकारी बहुत अच्छी है, समझा? बहुत ज्यादा रंग निकलत है उमन। अरे राम रे, तो उनसे ज्यादा रंग हमरे निकलत है, सफेद का। पगला है का, का बोलत है? अच्छा ठीक है भौजी, हम जात ही। हाँ। अब मौका मिले दई देहू। नहीं, जरूरत ना है हमका तोका देके, समझा कि नहीं? हमरे बुढ़ऊ हैं, हमार मनसेधू है, ठीक है? हमार पेट भरा रहत है। अच्छा, बुढ़ऊ से ले तू का? का? अरे खाना पीना। और कावे दिना दिए का तू देबा? अच्छा चला ठीक है। जा भागा, ज्यादा छिटरा ना, यहाँ से निकला। दाल ना गले लागत। पता नहीं कहाँ कहाँ से आई जात तू। कि जींस पेन्हता रू टाइट एकदम लउकता खुला है तोर दोनों रसगुल्ला। का हो काका? का बा बे? बड़ी जल्दी में कहाँ जाता है? अरे ससुर, जात ही घरे। पतोहिया लागत है, बतावत रही, डलवावत है बहुत। के डालत है बे? तुहिन। आ डालब ना हम, हम ना डालब त तई डलबे? अरे यार, होली आवत रहा काका, सोचे हमहिन डाल दे पतोहिया के तोरे। सुन पहिले। हाँ, हाँ। भले हमरे बेटवा के पिचकारी छोट बा, हाँ। लेकिन हमार ढेर लंबी बा। अच्छा, तो हमारो लंबी है, एकदम मौका दिवा दे, भौजी वैसनो हईन। मारब सारे जूता तोका भाई हम। हमरे घरे की इज्जत बतावत आ सारे, लीलाम करब मार्केट में हम। अरे तो यार, होली आवत रही काका, वैसनो तू कहा था कि होली में दुश्मनो दोस्त बन जाथिन। अरे होली में दुश्मन दोस्त बन जाथिन, लेकिन जे हमार भौजाई लागथिन। अच्छा, तो उन्हों हमार भौजाई लागे। मारब सारे जूता से। अरे यार, पतोह अटे। काका गरमा ना। हाँ, गरमा ना। एक काम करते हैं, निकर सारे। हाँ, जा तै निकर जाबे। चोरा सकल लइके ससुर निकर जा। मारब सारे गंगन गाल से भाई डंडा तोरे। अरे, अरे काका। चूतिया सारे। इनका लड़किया होई क्या आई हम? बतावा, ससुर गुदगुदावत हा ये। चली पतोहिया इंतजार करत होए हमार। रजतनी जाई ना बहरिया। कहाँ राजा के अपने बहरिया भेजत क्या ही बताओ, तू माई हो पतोह हमार? पतोह है बाबू। ता काहे ऐसे बैठी यार तू आइके? पूरा गाँव लौंडे तोका देखत आई थे। अरे का करी, जब तू ना देखा त लौंडे देखबे करिहे ना। अरे तो जब देखाबू तब ना देखब। कहाँ दिखाई बुढ़ऊ? अरे जौन देखावे कहत क्या? जौन देखावे खातिर न, जौन देखावे कहत है ना, सब खुला तो दिखता ना। अरे देखा तई, ई कहत ही, हाँ। बेटवा सरवा परदेस, उ का कहते हैं, हमेशा ऑफिस, ऑफिस जात रहत है। आ ई बताऊ, हाँ, हम बाबा कब बनबै? बाबा? हाँ। बाबा कौन जरूरत बना पे? बाप बन जाना। अजी, एकर मतलब तई मौका देत है का? हाँ, कब से मौका देते ही, तोका लगे देखात उखात ना है। एक काम कर, फिर आओ घर में। कहाँ? अबहीं नहीं। अरे आओ बताई। अरे बुढ़ऊ, एक बार इधर आओ पहले। नहीं। आओ कहा था। अरे नहीं। अरे आओ। सुना पहले। आओ जाओ। रुक आओ। मत। पहले भर पेट खाई था, तेकरे बाद तू खियाई था। ए लखन बाबू। दुल्हन हो। हाँ। जवन सुख तोहरे कोरा मिलत हमका ने, अच्छा। उ सुख जान ला हमका अपने मेहरारू कोरम नहीं पाए आज तक। काहे? उनसे मजा ना मिलत रही का? अरे का बताई, वो बहुत बड़ी खिलाड़, बहुत बड़ी छिनार रही है। तुसे के ज्यादा रही से? अरे हमसे ज्यादा नहीं, हाँ। हमसे ज्यादा तो हमार बाप खिलाड़ और छिनरा रहा साहब। अरे मोरी माई। हमार मेहरारू को फंसाई ले रहा। पूरा खानदाने छिनरा निकले का? अरे पूरा खानदान ना, ई खानदानी प्रथा चली आवत है। और एक चीज जानत के, हाँ? हाँ। ई जौन बेटौना बाटइ, अच्छा। ई बेटौना सार हमार ना बाटइ, ई हमरे बाप के बाटइ। अरे मोरी माई। सोचा पहिले हम गोर हई ना, हाँ। हमार मेहरारू गोर रही, तहार सास, हाँ। ई सरवा करिया कैसे पैदा होई गया? तहार बाप करिया रहे का? हाँ। वो हमार बाप ने, हाँ। उन्हों अपने माई ना, और अपने बाबू ना रहे। अरे मोरी माई। वो अगली पीढ़ी के रहे ना। सुना, जब तू जवानी में ना ठंडवा पावत रहे अपने उनका, तो अब का कइ पउबा हमरे साथे? ए दुलहिन, ई तो प्रथा चली आवता, जैसे तोहार गदेला होए ने, हाँ। उ गदेला हमार होए। अरे मोरी माई, सब बात जब उ गदेला किया होए, तो तोहार जौन मनसेधू करीबा बाटे, ओका फंसाई ले। ई सिस्टम गलत लागत हा हमका। अरे सिस्टम गलत ना लागत हा, सिस्टम बहुत सही लागत हा। अरे कहा था इने? हाँ। तहार लिपस्टिकिया बड़ी खतरनाक लागत क्या है। तो तुम तो लावा रहे हैं, हाँ? हाँ, हमें लिया रहे हैं। और का जो लावा रहे हैं पिछले सलिया? पिछले सलिया? हाँ। अब एक ही वादा करा दुलहिन हमसे। का? कि अब की होली में ना हमसे डलवाओगे। का? रंगवा? हाँ, डलवाउब तो, लेकिन एक शर्त है हमार। का? पहले नई चोली लेके अउबा हमरे खातिर तब। अरे तू नई कहत यहाँ, चोली ना है, जौन कहबू तौन लिया दे। हाँ, ठीक है। हाँ। एस बुढ़ऊ रहा ना तो जिंदगी पार ही है, चाहे मनसेधू रहा चाहे ना रहा, कोनो फर्के ना पड़ता है। कोनो बात नहीं बेटे, टेंशन ना ला, हम है ना। हाँ, तहार बेटौना इतना जवान है ना, लेकिन कहो लायक के है नहीं। सोचा ससुरी के, अब तक हाँ। अगर ई बेटे हम सोत होइत ने, 1.5 हाथ गड्ढा हुई होते। अरे मोरी माई, हमार का होत फिर? हाँ? अरे तू नदी से नहा जा तू। पागल वागल है का बुढ़ऊ, कैसे बात करत है? तो कुछ ज्यादा हो जाता है ना अब? अरे का ज्यादा हो जाता है? एक चीज ई बतावा। हाँ। मेहरारू से तू अगर गंदी गंदी ना बात करे तो का, के करे? हम तो के ही पहले ही बतावा। हाँ? हाँ। मेहरारू। मेहरारू माने लागे इतनी जल्दी? हाँ, अब तक का मानी तो का हम? अरे, तनी धीरे बोला, दिवालो कान होत है। ए, दिवाली कान होत है। हाँ। लेकिन ये क्यों नहीं आए? तू टेंशन नहीं ले, बेटवा का ऑफिस। लेकिन ओकर आवे के समय होत ही है ना। हाँ। ओ हो हो, का हो बाबू? का बा बे? का होत है यहाँ? अरे सारे, एकर तनिक बार झारत रहे हैं, ऐसे देख के बरवा सवारत रहे हैं। तू चूतिया इंसान, बुढ़ाई दांत वो टूट गया है, बार झारता हमरे मेहरारू का। सारे, एक चीज ही बताओ। हाँ, बतावा। जवन चीज तय ना करबे, ओका हमका करे के पड़े ना? नहीं, नहीं, तू करबिया। काहे न करबे? आज तू ड्यूटी चला जात है, हाँ। तो इन्हें तो हमारा ख्याल रखत है, के रखे बतावा? घर के मनई घरे में रहा तो ज्यादा नीक लागत है। इतनी सुंदर पतोह छोड़ के सारे तू ड्यूटी करत हा, अगर इतनी सुंदर मेहरारू हमारे ही होती ना, ना ड्यूटी करे, ना फ्यूटी करे, अब तक कम से कम 150 लड़कियां पैदा करी। सुना, सुना, ड्यूटी ना करी ना, खाए बिना मर गया, ठीक है? अरे सारे, तोका एक दाईं नाहीं 10 दाईं बताए है ना, मेहरारू के रोटी और भात के जरूरत ना होता है। जानत ही भतारे के जरूरत होत है, पर बिना पैसा कुछ नीक ना लागत, ठीक है? तो ठीक है, ते रोटी और भात के जुगाड़ कर, भतारे वाला सपना हम पूरा कर देते हैं। तो घर से निकल ले हा, बहरे करे भतारे वाला सपना, जो नहीं बनवाए यही ना, पूरा हमरे बनवावा आटे, यो जान ले। एक चीज ही बताओ, इस जगह जमीन केकरे नाम बा? जगह जमीन तोरे नाम यहाँ है, हाँ, तो रुपया के खर्चा करे यहाँ है। अरे रुपया ससुर केकर के जाना, तोका पढ़ाए लिखाए के अंदाज रहा, इतना बड़ा के करे थे? बड़ा करे यहाँ, तो का हमरे मेहररुआ का जौने पतरिया में खाबे, वही में छेद करबिया? अरे सारे, जब हमार बाप छेद करे रहा, हम छेद करते ही का दिक्कत बा? पड़ गया बाप, ना भाई, तू का यहाँ गाड़ी के लात मार के खेती देखा जान ले। एक चीज एका जान ले। हाँ, आज के बाद ऑफिस ऑफिस जा बंद, अब हम और आप मेहरारू लगी अपने। सारे, ते बाहरे सोबे खटिया लगाई के और हम पतोहिया अंदर। एका ख्वाब भूल जा, हम अंदर सो, अब तू सोब्या मड़ई में। मड़ई में? हाँ। तेरे नाम इतना जगह जमीन होए, मड़ई में सोए सारे। बिल्कुल मड़ई में सोए। हम तो पतोहिया कोरा में। ए, सुना, सुना, सुना। का बा? पतोहिया कोरम सोए के सपना छोड़ दे, ठीक है? काहे? पतोहिया कोरम ना सोए, ना भाई तुका ये सही बताओ तो पर गया बाप, ना तुका ये भाई ये पेल के हनुमान बनाए थे, ठीक है, जान ले। चल ठीक बा, हम तो जात हाँ, हई, निकला यहाँ से। जात रहे। नहीं, का कह ले ब्या? और सब तो सब, तू बाबू के साथे ऐसे करता हो? हम कुछ करत नहीं रहे राजा, तुका समझ में ना आवत हा। बाबू रहे हैं, आ खेते से आवे हैं, थका रहे, तनी से बैठ गए तो का भवा, पंखा उंखा चलत रहन है। पंखा चलत रहन, ठीक है। बाबू यहाँ बेडा बैठ के कोरवा में तोरे का करता है, बतावा? उनके मूड़ दबावत रहे हम, उनके बहुत जोर पिरात रहन है, तो हम उल्टे समझत हम हा। जात है, वो सही कहत रहन संतोष, वो सही कहत रहन हमसे। कहे बाप अंदर बाहर करत रहत है। तो वह बाप ही अंदर बाहर ना करिए, फिर के करे? का ऊ करे संतोषवा? हम केथा खातिर रही? तू तो ड्यूटी चला जाता, तो हमारा ख्याल ना रखो, तो बाबू लिपस्टिक लावत ही, काजर लावत ही, सब कुछ शौक तो नहीं पूरा करत आज है। बाद ड्यूटी जाब बंद ना, हमहू चलते ही रंग ललिया मनाओ आराम से। तो यही चीज तो हम कहवैया रहे तू से, फालतू ड्यूटी ड्यूटी ना जा करा। बुढ़ाई ना ड्यूटी जाए, जब जाए खोए, अबे जवानी है, जवानी में रहा हमरे साथे। और ना का ड्यूटी उटी ना जाब, एक काम करा, जाते ही हम बहरे फ्रेश होए तनी के, हाँ। और कैमरा बंद के सो, बुढ़वा बाप मैं अंदर नहीं ले पाओगे का जान लेना है, हमसे बुरा क्यों हुए ना। हाँ, हाँ, ठीक तो का है। नैहरे खेद देब अगर बाबू अगर हमरे अंदर नहीं लेना अच्छी बात तो। ठीक है, जा। तू तो मजा दे नहीं पाओ, तो बुढ़ऊ देता है, उन्हों के बैहा के बाहर कह देता है, का करब हम? हमार जवानी ऐसे रही जे झंड। ई सरवा नालायक आई के घरा में हमरे ना, आज जौन है जान ला ससुरी के गोटी खेली में दे होई, मारे होई बाउंड्री लाइन छेड़। का हो काका? का हो बे? केस घरम से निकलत हा? एक चीज ही बताओ, घर केकर आ? तोहार। तो निकरे के? तुहिन। तब? अरे हमार कहा ऊ मतलब ना रहा। तब कौन मतलब? पतोहियो गए, तुहू गया पिछवा। कैसे? ए, एक चीज ही बताओ। हाँ। पतोह केकर आ? तोहार। तब जाए के? पतोह। ओकरे पिछवा जाए के? तू जाबे। हाँ तब? अरे। तो तोका काहे एलर्जी होत बे? अरे काका, हमका तोहरे ऊपर शक होता है। केथा क शक होता? पतोह कुछ कहत रही, भुनभुनात रही, पीछे पीछे तू गया। एक चीज तोका बताई? हाँ। बेटवा हमार ऑफिस जात है। हाँ। त हियाँ बाकी सब समझते ही है। हम समझ गए, बेटवा ऑफिस भेज के मजा तू मारता बुढ़ाई दाम। समझते ही, बहुत बड़ा समझदार इंसान है, समझ तो जात है बहुत जल्दी। लेकिन ज्यादा दिन ना चले। लेकिन तई जान के का करबे, एको रोवा उखाड़ पउबे? तोरे बेटवा से अगर बता दी तो? हाँ, बेटवा से? हाँ। बेटवा ऑफिस जात है, और जब ऑफिस में रहे, हाँ। त हियाँ जरूरत पड़े ना क्यों क्यों? जरूरत पड़े त हम तो है ना। मारो सारे जूता से। अरे काका। दिमाग खराब करबे, भाग सारे यहाँ से। काहे गरमाता? गरमात ना है। चल, हम जाते हैं यहाँ। कहाँ जात? अरे मतलब भौजी से मिले, सामान मंगाए रहे। मारो सारे जूता तो कहाँ? भाग इस। यार काका, जब आज भगाए देते तुम। निकल सारे खाते। हम जात ही काका। हाँ, निकल। हाँ, जात ही ना। हाँ, जो। तेरी ऐसी कैसी लागत है सोई गा है, इनसे तो कुछ होए होए ना। चली अपने बाबू लगे हम। बाबू। ए बाबू, तू तो घोड़ा बेच के सोइन जात है, तोहार कुछ ख्याले ना रहत कि हमारे ख्याल रखी तनी से। ख्याल तोहार बाटे, जब बेटवा पकड़ ले त का करी हम? सुना, हाँ। वो ढनंग गा है, सोई गा है। अच्छा। चला हम तुम करी जाए। दुलहिन, हाँ। जवन तू आज कहत यहाँ ने, हाँ। यही जौने दिन आऊ सुहाग रात के दिन, अगर कहे होतू, अब तक लड़किया के माई होतू। अरे मोरी माई, अब हमका का पता कि तू इस तरह मानी तो कही न दे होई पहले नहीं हम। अरे हमका तू डोल जान ला, जब तोहका देखे ही रहे ने, हाँ। तो हमका तबे तू पसंद आई रहो। लेकिन जानत यहाँ, अगर तोहरे माई से, तोहरे घरे वाले से कही कि हमसे बियाह करावा, केउ करौते, हाथ पकड़ौते तोहर हाथ हमरे हाथे में? हाँ, ऐसा तो कुछ ना सुना, पहले ई सब छोड़ा। हाँ। जौन सिस्टम बनावे का, ऊ बनावा कि हम बतियाए का है। तो लेटा? हाँ, हम ही। बताऊ का? हाँ, चला ठीक है। ए तो सारे के जब लेटा, पेशाब लग जाते। आय, ई गए कहाँ? रात भा है, चलते ही देखी ना कि तो बाबू के लगे फिर न बहक गए हुए। कहाँ रही? हाँ। सुना पहले, तो जान तो ना पाए ना? नहीं। हाँ, हाँ। टेंशन ना ला। का ये देखता है, का पीछे पीछे लगा रहा? सुना, सुना, भगवान करन सही टाइम पे हमरे मुत्ती लग गए। तो सारे मुत्ती लग गए, तो हम का करी, हियाँ मुते आई? जा मुत सारे दुआरे। सुना, सुना, ज्यादा आग ना मुता, ठीक है? बाप यहाँ बाप की तरह रहा। और तेरे फिर इनके लगे आई है। अरे पानी मांगत रहे, इनके बहुत जोर खांसी आवत रहे, आई रहे पानी पिए। ससुर पानी पियावत बाटे हमका। नहीं, पानी दुनो जने एकदम चपक जा, पानी पियावत है। जानत ही कौन पानी पियावत है इन तोका। कौन पानी पियावत है बताओ? देखे बाबू, जब देखा तब ये शक करत रहती हमरे शक ना करत ही। एक बात बताओ तो का करे आया है? साफ साफ बताओ, खा अपने माई कसम पानी पिए आए रहे है? माई कसम कहत है का? तोहार कसम पानी पिया आए रहे। तू चाहता है हम मर जाई, तू दुनो जने मजा मारा। ससुर, एक चीज तोका साफ साफ बतावत है, देख हम ये लेटा रहे, हम नाई के एकरे लगे, हमें लगे आई बाटे। एमा गलती एकर ये है। तू तो मारे ना देता, बुढ़ऊ मारा था, तुमको मारे ना देता है। चला हा, मजा। चला। यानी तो आज जवानी ज्यादा बीता बीता उछाल मार दिया है। आते आओ, चल खेत में चलिए। के? हम ही। हम तो? नहीं, हम ही। तू कतौ न जाबा, तू अंदर रहा और ई जाए अब अपने नैहरे। काहे नैहरे जाए? ई जहाँ रहे हुए हम रहा। ऐसे कैसे जहाँ रहे? आओ चल। हम नैहरे ना जाब बुढ़ऊ। जाबो ना, कुबरिया कहाँ के बाबू वाली कुबरिया परे तब नैहरे। देख ले बाबू। ए, चार अगर छुई दे ना, तो जान ले तो गाड़ी बोकला निकलो। ए, नर्राया ना, ये नटैया में डाल देब ना, ठंडा हो जावे का जान ला, बाप या बाप की तरह रहा। बाप है, बाप है। ए, चुम्मा लेते हैं का? तो का करते हैं? तो ओकरे माछी बैठी रहे, हड़ावत। माझी और अपना हड़ा इसका दिन, ठीक है? माई बाबू, बहुत जोर मा पेट पिरात है। हम पेट पिरात है, सुना, जा इसे निकल ले, वहीं जाए पेट साफ करू, राजापुर में जा। नहीं बाबू, हम नैहरे ना जाबे। सीधे से कहते निकल ला ना। बहुत जोर लैट्रिन लागत है, हम जाते हैं। दोबारा आवे के नहीं ना, जा। हाँ, ठीक, ठीक, आओ बहन, देर बाद। और तू यहाँ बैठा। जावा। तोहका यार, तू बाप है, तोहका शर्म करे के चाहिए रच के। अरे बेटवा। हाँ, टट्टी लग गए ना। हाँ, हक द्या ही, हक द्या। एक काम करा, सुना, तू अगर हियाँ जाया, तो ई घरे के दरवाजा तोरे खातिर हमेशा, हमेशा खातिर बंद होई सारे जाए। कबो नहीं आउब लौट के, डंडवा दे दे। डंडा ना दे, ऐसे जा। अरे सारे, हम कैसे चला फिर? भचकत भचकत जा। अरे सारे, जैसे करत हा सारे ना, हाँ। टेंशन न ले, जब तक तोहार वारिस आ जाए, तब तक घरे न आओ। जा, जा। ऐसा बाप सार दम छिनरे आए, अपने पतोह के ना छोड़त आए। चलता ही हम अब दूसर बियाह करब, ऐसे रह पे।